इनको पैदा किया। लड़की देखूं मेरा दिल दीवाना, बोले ओले, ओले, ओले। अतना आँखी ना देखाओ हमका, तुम्हरी आँखिन से नहीं डराई, समझ में आई बात? सारा दिन हियाँ खटिया टूरा करत हैं, या नहीं कि जाए आपन काम धाम कर लिए जाए, इनका हम गरी, मुनक्का, छुहारा, बादाम चाहे जौन खवा दे। तुम यही तनम के यही तनम रही हो, सूखी लकड़ी कहूँ के। भैया चुपाई मारो, यही में भलाई है। देखे रहो का का कहती। एक एक हंडा बनाए बनाए रखी थे, सुबेरे से शाम शाम का चहल लिए थे, या नहीं एक ठैया सिलेंडर ला दिए और कहि दिया तो पुदीना हस बनाए के बैठ गई हैं। इतन के मनइन के पीछे ना पड़े के चाही। जब अतना कहि के कि हम गइन हार, बाट परे के रह जाए और मनई हुआ तो एक सुने व नाय जवाब दे। हाँ ना, कुछ नहीं बोलते, बस खाना दे दियो, खा लेत आराम से, बस पहुड़ जात, खटिया टूरा करत। हाँ, देखे रहो भैया हो रे, देखे रहो मेहरुवन के परपंच भैया। मेहरिये गुस्साए तो बीच में बोले के ना चाही भैया, जौन कहा जौन सुन लियो। जौन सुख रूख मिले के होई ना, नहीं वहू न मिली, भूखेन सोवे के पड़ी। यही खातिन भैया चुपाई मारो, चुपे बैठे रहो, बन जाए तो खुदे निकाल के दे दिया है। अब जानत तो है नहीं कि बन जाए तो निकाल दे हैं, खा लेबे, तो का बोले? बनाए भई बड़कई जिज्जी रोटी दाना। आओ, आओ बच्ची, अबे कहाँ बनाए भई, बहिन चूल्ह जलायन है, अब चढ़ायन है, सब्जी बनत है, जात रहे रोटी वोटी बेले, का करी? अरे बड़कई जिज्जी, सुबेरे बलौआ भेजो रहे, तो उन काम धाम बहुत रहा घर में, आ नहीं पायन। का करी, लड़कन बच्चन, उ एक ठैया वा कलुआ है ना, वो दूसरे के चक्कर में पड़ा है, बात बात मनता नहीं न बड़कई जिज्जी, का करी, हमार तो जूका बड़ी जरन है। कलुअउना खातिन कौनो लड़की वड़की देख के करवा ना दियो के शादी वादी, शादी हुए के बाद माँ खुदे सुधर जाई। अब का बताई बड़कई जिज्जी, गाँव मा टोला पड़ोसी मा सब कहूँ होइ गई बड़ी बदनामी। अब कोऊ वही के खातिर लड़की बतौतन है ना, तो बताओ कहाँ से करवा देई शादी? कोऊ करवावे के राजी नहीं ना बड़कई जिज्जी, हम का बताई। यही खातिर हम कहित कहूँ दूर के लड़की हुए, तो उनके न जनिहे समझिहे तो कर लिया है शादी। अब गाँव पड़ोस मा सब जनते हैं, अतनी तनी बदनामी होइ गई तो कहाँ होई शादी? बताओ, तुम्हें नजर मा कौनो लड़की हुए तो बता दियो बड़कई जिज्जी। अरे का बताई, हमरे दूर के दादी जौन रही नहीं ना बूढ़ा, उनके बेटवा के बिटिया आई है, है तो बड़ी सुंदर, पढ़ी लिखी सुशील है, और पर कहत है ना थोड़ा दिमाग कम है वही के। अरे बढ़िया है ना छोटका, थोड़ा कम दिमाग रही, जौन बोलिहो जौन आपन टुपुर टुपुर सुनी, जवाब ना देई, जवाब ना देई तो घर मा कलेश ना होई। अरे थोड़ा दिमाग कम है तो आपन जौन कहियो वह बनाई, खवाई, कपड़ा लत्ता तुम्हार धोई, सेवा पानी करी, और नहीं तो कौनो चलबाक लेके अइहो कल्लू के मम्मी, तो तुम्हार पता ध्यान न रखी, चार गारी ऊपर से सुनाई और लड़ाई झगड़ा घर मा और होई। और कलुआ के बारे में कहूँ जान गई यही सब बातें बिटीवन उटीवन के चक्कर में जौन पड़ा है, तो घर मा होइ जाई महाभारत। यही खातिर हम कही थे चुपाई मार के चुप्पे करा दियो शादी यही के साथे। हाँ। अरे कराए तो देई बड़कई जिज्जी, लेकिन या कलुआ माने तो ना। या कौनो कहा थे कि हम कहूँ और बिटिया के साथे सदिये न करबे, हम करब तो ही फुलवा के साथे करब, नहीं तो हम सदिये न करब कहू के साथे। अब बताओ बड़कई जिज्जी, अब हम का करी? करे रहा तुम पंचे शादी की बात है, हम कलुआ के कहूँ शादी न करे देबे। जहाँ वह जैसे प्यार करत वही के साथे वही के हम शादी करब। करे रहा तुम पंचे शादी की बात। ए बड़कई जिज्जी, हम का कहत रहे, तुम के ही बड़कई अम्मा, अगर तुम कहिहो तो तुम्हार बात बा तनिकियो न टारी, तुमका बहुत मानत है, यही खातिर हम कही थे तुम अहिन राजी कर लियो। हाँ। अरे आवे जो कलुअउना का, वैसे हम बात करी थे, हम मनाए लेबे अपने तरफ से भाई, पूरी कोशिश करब, मान जाई तो राजी खुशी रही, आपन होइ जाई। और पता है का कहिन है भाई? कहिन है कि चाहे जौन लड़का हुआ, चाहे गोर हुआ, चाहे करिया हुआ, हम अपने बिटिया के शादी कर देबे। और भैया जौन गाड़ी मंगिहो, वह गाड़ी दे हैं, और देनी लेनी तो खूब करी है भाई, अकेल बिटिया है, दे हैं ले हैं। कही लई गयू बड़कई जिज्जी, कही लई गयू, हमका तो बिटिया पसंद है भैया, बिना देखेन पसंद है। बस यही कलुआ मान जाए, बस हम करवा दे शादी वही के। एक बार बात कर लियो फोन मिलाए के, देखो कहूँ रिश्ता उश्ता और तो नहीं लग गा लड़की वा के। अगर ना भा हुआ तो पक्का पोढ़ कइ दियो, चट मंगनी पट बियाव करवा दीन जाए। देखो अबे हम फोन निकाल के बात करी थे, नंबर मिलाई थे। हेलो, हाँ, राम राम अम्मा। हाँ, कहत रहे ना जौन वही के शादी करे के रहा छबिलिया के, होइगा शादी वादी कहूँ ठिकान उकान कि नहीं? हमरे नजर में एक लड़का है, लड़का नंबर 1 है, बस खाली थोड़ा करिया है बस। हाँ, हाँ, ठीक है, तो बात बात होइ जाए, कल आपन देखाई सुनाई कर। कर लिए, फिर वही के बाद करा दियो शादी वादी, 10-15 दिन मा आपन निपटा दियो। तुमहू का जल्दी है, इनहू का जल्दी है, आपन खाना रोटी दाना खातिन सब आराम मिल जाई इनहू का, आपन बेचरियऊ का सारा दिन बाहर हंडावा करती फिर अउती घर मा करती रोटी दाना। चलो ठीक है, अच्छा बात वात कर ले, लड़का के महतारी आई है, बैठी है, बात कर ले, फिर बतउबे फोन करके। अच्छा चलो ठीक है। कहत रहे ना छोटका, हमें कलवौना की किस्मत बड़ी अच्छी है। देखो बहिने, बात करे ना भाई, लड़की के कहूँ लड़का वड़का नहीं ठिकान, और आपन करे क हुए कर लियो बच्ची, नहीं कहूँ वही के कहूँ और ठिका जाए तो कहूँ मिलबो न करिहैं। आपन देख लियो बात करिए कलुआ से, माने तो ठीक है, नहीं तो आपन ले आयो हमें लगे, हम समझा देबे। जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले, ओले, ओले, ओले। अरे मोर बच्चा, आओ मोर बेटवा, आओ, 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 अबे तुम्हरे बातें करत रही, बड़कई अम्मा कहत रही, बहुत दिन से कलुआ के देखे नहीं ना, पता नहीं कहाँ रहा थे, अउतो नहीं घरे, आओ, आओ, आओ। आज या उल्टी गंगा कहाँ से बहाए लाग? आज हमार अम्मा इतना प्यार से हमका काहे बलौती हैं? अरे ना ए कलुआ, दाल मा कुछ काला है। पाँव छुई बड़कई अम्मा। अरे मोर बच्चा, नीके रहो, बने रहो, जल्दी दुलहिन आवे, चार लात मारे तुम्हरे। तुमहू बड़कई अम्मा मजाक कर लेतू है। कलुआ, तोरे खातिर एक बढ़िया रिश्ता आवा है। हम देखो बात करेन, हमें दूर के रिश्तेदार ही, और लड़की बड़ी सुंदर है, बड़ी सुशील है, और लेकिन बोलत थोड़ा कम है, और शादी वैसे कर ले है ना तो बड़े मजे में रहिहै, गाड़ी पइहै आपन, और देनी लेनी खूबे करिहै। और तोई तो है करिया, और वो तो है गोर बढ़िया, अच्छे से तोर शादी होइ जाई बढ़िया। नहीं बड़कई अम्मा, हम फुलवा से शादी करबे और हम दूसरे कहू से शादी न करबे। बड़कई अम्मा, यह बात हम न मनबे तुम्हार। अगर तू ई लड़की से शादी ना करिहै, अगर हमार बात ना मनिहै, तो तू हमें घर से निकल जा, निकल जा आपन, हम मान लेबे कि हमार लड़का रहबे नहीं भवा। अरे मोरी मैया रे मैया, ई अम्मा हमार का कह दीन। अबे हम तो कमातो धमात नहीं ना, कहाँ रहबे, का खाबे? अरे मोरी मैया रे मैया, अम्मा तो हमार बहुत बढ़िया तीर निशाने पर मारिन है। जनती अबे कमात धमात है नहीं ना, यही खातिर हमका घर से निकाले को लौना देती हैं कि कहब तो शादी का मान जाई। अरे तुमहू पता नहीं का सोचे लागियो अम्मा, हम तो मजाक करत हन, शादी तुम जहाँ करइहो वहीं करब हम। अरे मोर बच्चा, हम तो जनते रहन कि हमार बेटवा हमार बात कबो न टारी। चलो ठीक है, बातचीत होइ गई फोन मा, आपन बड़कई जिज्जी कर ले हैं बहिन, और कल चल के लड़की वड़की आपन देख लियो, फिर बात बात आगे बढ़े। चलो ठीक है छोटका, हम बात कर लेबे लड़कीवा से, लड़की के घर वालन से, तो कल चले वो आपन आमने सामने आपन देख लेहैं, अगर लड़का लड़की पसंद होई तो बात आगे बढ़ी, नहीं तो कौनो बात ही नहीं ना।